कहो छोटका, बूढ़ा से पूछू कि यह दुनिया का बनी? ओ दीदी, हम काहे पूछी? ये दुनिया कौनो हमार ओसरी बाटे बनावे के? तोहार पारी बाटे, तू जाई के पूछो पछोरो, हम काहे जाई पूछी? हम केहू से नाई पूछब, अब्बे जाई के बनाई के धई दिया, आपन उहे सब खाई, केहू से पूछब उछब नाई। दुइयो टाइम चले बूढ़ा से पूछे, का बनावे के बाय? अरे दीदी, ई काहे तू हम्मे सुनावत हेउ? जाओ आपन तू पूछो, वो बनाओ। जरा जाए, हम काहे केहू के सुनाई? चलित बाय अब्बे, आलू परवर, बढ़िया गोभी, शिमला मिर्च, ई कुल के सब्जी बनाई दियब और रोटी बनाई के धई दियब। जेकर मन कही खाई, नाई तो ना खाई। जेकर नीक नीक खाए के हो ते आपन बनावा करे। हमार जौन मन कही तौन बनाई के धई दियब। झिनकी, ए झिनकी, कहाँ बाटे रे? अरे मोरे राम, जैसे कुछ करो तैसे ही बुढ़िया टपक पड़त है। का हुआ अम्मा? ये बैठी है, आओ यहीं चली आओ, हम सब्जी काटित बाटे। यह देखो छोटका के, इतनी मुसरही मेहरारू बाटे कि ये 2 घंटा से लइके झुअरा खड़ी है सब्जी के। तो एक काम लइके पकड़ के बैठी बा, जौने और कोनो काम ना करे के पड़े। कहो बूढ़ा, 2 घंटा से झोरा लेके खड़ी होई तो जौन सुबेरा पकौड़िया बनाई के दिहन है, ऊ कैसे खाए हुई है? और दुई लोटा चहिया पी हुए, ऊ कुल के बनाई के दे रहा? वही बनाई के दे रहन। बहुत तोहार जबान चले लाग है, तोहार पर काटे के पड़ी। ई कुल गलती हमरे बेटवन के बा, जौन तोरे सबके मूड़े चढ़ाई के राखे हैं। का हुआ मूड़े बैठे हैं? जब से दिल्ली से आए हैं, तब से ये गली से वह गली खाली घूमत हैं। जवन तू कहा थी, उहे उतना करत हिन। का मूड़े बैठाए हैं? और बहुत बिसहेड़ी ना बोला करो बूढ़ा टूढ़ा। जितने तू छोटी हयू, उतने दुष्टी हयू, उतने तोहर जबान चलत बाय। आज आवे दे तोरे मर्दे का, कही थे उनसे। लागत बाय आज बुढ़िया केहू के घरे चाय पानी नाई पूछी गए बाय, तबे इतना चिल्लाती बाय। के पूछ लिए थे तब बहुत खुश रहा थी, नाई पूछी गई तबे आई के यहाँ सबके ऊपर रिस उतारती हैं। और तू बताओ का करती हो? हाँ, अबहीं तोहर सब्जी कटत बा, एकर मतलब कि अबहीं खाना नाई बनाए हो। अम्मा, अबहीं सब्जी काटत हई, एकरे बाद चलब छौका पर रोटी बनाई के धई दियब। अब के ही दुनिया से भुखाई के बा जौन बनाई के धई दियई? अरे जुल्फैयो, तोहे नाई पता है कि हम 11 बजे तक खाना खाई ली थे? अबहीं 10 बजत बाय, अबहीं तरकारी कटत बाय, खाना नाई तैयार हुए बाय। अब बताओ ई, हम काव खाई? हमरे भूख लाग है। तार मसुइया खाई ली घुघुटैयो, जुल्फैयो नहीं के। मसुइया खा तार पेटवा भर जाए तो ले लियो, खाई लो मसुइया, वैसे कम भूजत खाती है। एक 2 घंटा पहले प्याजी का पकौड़ी और एक लोटा चाय पी के गई हैं और इतना जल्दी फिर भुखाई गए हैं। इन्ने भतार काटो के देखो, इनके आजकल जबान बहुत चले लाग बाय। जैसे इनके दोनों जनी का मर्द कमाई के आइन, तसे दोनों जनी गए हैं बौराए। लागत बा इनके सबका बौरहिया झारे के पड़ी, शिकायत करे के पड़ी दोनों जनी के, तबे इनके दोनों जनी सुधरिहैं। कैसे करबो शिकायत? हाँ, का करत है तोहार बेटउए हमरे सबका? जब से कमाई के आए हैं, तब से 1 रुपया नाई धरे हैं हाथे पे। जौन कमाई के लावत हैं, तौन तुही के दे दिए थिन। हमरे सब का जानी कि मर्द का कमात हैं। तो का करे? तोरे लोग का दे दिए? घर के मलकिनिया तोरे लोग हो? तोरे दोनों जनी के कुल सौंप दिए? मैं नाई बने के मलकिन, तू बनी रहो, लेकिन हमरे जीव का ना लागा करो। जानी कि नाही, दिन भर काम करो, ऊपर से इनके बोली सुनाओ। ई बताओ कि तू खाना काहे ना अबहीं तक बनायू? का करत रही इतनी जून तक? ई बताओ, ई खटिया लगाए के सोवत रहन और का करत रहन? न देख लियो, इनके घरे जे परानी है, बर्तन उठाए के हर सुबह नाई करी है, कुल हथवन चाही। दिन भर ही कुल में लाग रहो, चार बाल्टी कपड़ा धोए के लेके गन फैलायन। इन्हें देख लियो बूढ़ा के, मशीन समझे है हमें, अरे सबके कुल लीन लीन जाए। तीन तीन जनी है और सबके लगे बहाना तैयार रहत है। जेकरे घरे तीन तीन पतोहे रहे और 11 बजे तक ना खाना तैयार हुए, तो का करे के चाही? आना जा कौन मेर के है तोरे तीन जनी? हे बूढ़ा, बोली ना बोलो, लढ़िया भर बर्तन निकरा रहा, चाय पकौड़ी सब खाए खाए रखे रहा, एक लेना भर बर्तन धोएन है। इतना बड़ा घर बाटे, बाजारे से सब्जी लावत लावत थकी गएन, हमार हाथ गोड़ पिराए लाग। हाँ, ई तोरे सबके जेठनिया, वो और भतार काटो नहीं के आराम फरमावत ही, उनके और नहीं कोनो काम सुझवात। हम का जानी कहाँ है, सबके ठेका लेके बैठी है। अरे काम बा जाओ तू हियरो। करे बड़की गदहिया भैंसिया, कहाँ है इस रे? अरे राम रे, ये घरे सुख से सोहू नाई मिलत। का हुए अम्मा, का गोहार लगाए है? ओ जुल्फैयो, तू नाई खाना बनाए पावत रहियो? जानत है कि हमरे भूख लागी जात है, भूख हमसे बर्दाश्त नाहीं हुअत। तू काहे नाहीं बनाई खनवा? काव करत रहिउ, बताओ ई। खाना बनावे के पारी हमार नाहीं हुए, ओका खातिर हमें ना बोलियो, एका जाने रहियो। घरे काम करे खातिर कहे रहियो, उ काम हम आपन कइके सोई गए रहन। ओ जुल्फइयो मोटको, कौन काम तुहन बहरवा ढकिए लग रहत है? यो भैंस तो नाहीं रखा बाटे कि भी बाजी रहत हियो। देखो बूढ़ा, आपन रिस हमरे ऊपर उतारियो ना, एका जाने रहियो, जौन काम हमें बोला रहा, ओका हम कइके आपन सोई गएन। जितना काम कहि गए रहा, उतने काम करब, ओसे ज्यादा ये काम नहीं करब। ना खाना बनाए हो, तेका जाए के बोलो, हमें ना बिसहड़ी बोलियो। हम कुछ नहीं जानित, तोरे तीनों जनी सुन लियो, जो हमें 11 बजे तक खाना ना मिला, तो तोरे सबका यार नैहरे के रास्ता दिखाई। जाए बे अगनू के महतारी के देखे, वो बीमारी है, और जब तक लौट के आए, तब तक खाना तैयार रहे के चाही। जा बूढ़ा, उन्हीं के साथे तुहू मर जाते हो, छुट्टी मिल जात। हम ये काम नहीं करब, चली बा हमहू बैठ के आराम करब। आवे दियो आज पिंकी के पप्पा के, उन्हों के बताई थे, देखी थे हमार के काव कैली। हमहू नहीं कुछ करे जाब, ना खाना और ना पानी। आज हमहू ये बूढ़ा के दिखाई थे कि जिनका कौन मेरी है। आवे दियो छगन के पप्पा के, तब उन्हों के बताई थे। जाए दियो, जब इनके दोनों जनी नहीं कुछ करिए, तो हम काहे करी? हम तो आपन काम कई के आराम करते हैं, हमहू नहीं कुछ करे जाब। हमहू चली थे आराम से बैठी थे। कहो कलुआ कम्मा, आज खाना वाना नहीं बनी का? आज खाए के नहीं मिली? हमसे का कहत हो? हमार कोनो असरी नहीं रहा, जन खाना बनाई के दे, जेका बनात रहते से जाओ कहो। अरे दादा, हम तो कुछ कहबो नहीं किहन, तब ये काहे इतना भड़कती हैं? अरे छगन के अम्मा, तनका जाते 2000 रुपया निकाल लौती, जाई टिकट निकलवाए लाइत। साहब हमरे बोलावत हईन, दिल्ली से हमार बोलौआ आइ गए है। का हो, पैसा ले आए के हमें दिए थे का? जन ले आए 2000 रुपया दे दी, जेका दिए थे तुही जाए के मांगो। तो काहे इतना रिसही पर के बोलत ही? ये बतिया खुशी मना के बोल सकत ही। खुशी मना के नहीं बोल पाई, हमार बोलिए ऐसे बाय। पिंकी का अम्मा, जाते हमार आधार कार्डवा ले आती हूँ। भैया जाते हमहू अपन टिकटवा निकलवाए ली, चला जाइत। जा वहीं तहार आधार कार्ड रखा बाटे अलमरिया में, अपन जाए के निकाल लियो। कोनो तहार नौकर नाई है कि हाथ में ले आई के देवे। ठीक आओ बाबू, सब बंदूक पे गोली भय हैं। देखत हो भैया लोग, का जनी का भय बहन हम तीनों के कि सीधे मुँहे बोलबो नाई करती हैं।